राजा चूल्हा ना फूँकब तोहिरे अंगना, हो राजा चूल्हा ना फूँकब तोहिरे अंगना। ससुर जी से कहि दा गैस लइ आवइँ, ससुर जी से कहि दा गैस लइ आवइँ। हाँ? गैस लइ आवइँ हो सिलेंडर भरावइँ, गैस लइ आवइँ हो सिलेंडर भरावइँ। ससुर जी से कहि दा गैस लइ आवइँ, गैस लइ आवइँ सिलेंडर भरावइँ। ना तो, हो ना तो, हो ना तो ससुर जी से कहि दा बनावइँ खनवा, राजा चूल्हा ना फूँकब तोहिरे अंगना, राजा चूल्हा ना फूँकब तोहिरे अंगना, हे राजा चूल्हा ना फूँकब। हे बहिनी, ई तो गाना गावति है हो, सिर्फ गाना गावति है। जानू बहिनी, यही जड़वा में बहिनी गैसिया कइले चूल्हवइ भला बाटइ। बढ़िया बहिनी मजे से तापा करा, खाब बनावा करा, हाँ। या बहिनी, ठंडिया में जब गैसिया बनावा बहिनी, अचिया ही नाई लागत हो, हुरहुरा करा वैसे, कांपा करा। चूल्हवा बारे रहा बहिनी, त जान लिया भले रहत है, मजा ही मजा रहत है, हाँ। बढ़िया सेंके रहा बहिनी, वैसे तापा करा, वैसे बनावा करा, खाबो। यही के मारा बहिनी, जब से चालू भई बा ठंडी, हाँ बहिनी, नवंबरवा से बहिनी, हम यही चूल्हा पे बनावत है खाना, हाँ। बहिनी, बढ़िया पैसा का बचत हुअत है। हाँ बहिनी, इतना महंग गैस कहाँ ले भरावे मनई? चला बहिनी, पैसा का बचत हुअत है, आ यही बहिनी जड़ाबो न करे, बढ़िया मजे से तापा करे, बनावा करे। वैसे तो बहिनी हम ज्यादा कई के चूल्हवे बनाई थी, वह बहिनी जब खूब गर्मिया हुए लागत है बहिनी, टपर टपर पसीनवा टपकत है देहिया से। ते बहिनी उहे मइयवा जुनवा मा, उहे एक दुइ महीना चाही बहिनी हम गैस पे खाना बनाई, नाहीं त बहिनी हम 12 मास यही चूल्हे पे खाना बनाई थी। हाँ, या खइया बा लकड़ी कंडी हइया बा बहिनी, बूढ़ा हमरे लाई लाई धरे रहत ही लकड़ी वकड़ी बीनी बीनी बहिनी। आ गोरुआ अपने यहाँ दुइ ठो बैला बा बहिनी, चार पाँच ठो भैंसिया बाटइ, पड़िया बाटइ बहिनी, पड़वा यहाँ बहुत गोरू है हमरे। आ बहिनी गोबरा रहबइ करत है, यहाँ पर कंडी संडी पाथ दियावा जात है, दु दु तीन तीन भिटहुर हरदम खड़ा रहत है बहिनी हमरे सबके। हाँ, उहे बहिनी कंडी से बारी बारी आपन खाबो बनावा जात है बहिनी, आ कंडिया बेचबो करा जात है। हाँ, दूध सूध ढिकावे के बहिनी सब खरीद लिया थी। हाँ, जान लिया बहिनी डबल फायदा हुअत है, डबल। भैंसी गोरू के बहिनी दूध के दही माठा खा, दूध पिया, आ गोबर के बहिनी कंडी वंडी बनाए बनाए बेचा। आ साथे साथे बहिनी ईंधना होई जात है, खाबो बनावा। ला बहिनी, तिनची अपने झिनकुआ के बप्पा के लगा फोन लगाई तो। हो बहिनी, वैसे यहाँ हमका मोहाते ना है, मुझांसु। नाय कहते लावा संझा सुबेरे फोन मिलाए के तिनची हाल चाल लइ ली। दूसरे का मर्द आया है, अपने मेहरारू के लगे फोने फोन दाबे रहत है 24 घंटा। हाँ? एक जने हमरे यहाँ, उनका तो हमार जैसे ख्याल ही नाई रहत है। हाँ, बम्बई में जाए के हमका भुलाइन गए बहिनी। हेलो, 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 हाँ झिनकू के बप्पा। हाँ, आवाजिया नाई जाती भाई। अरे यहिया तो आवत बाय तहार आवाजिया बढ़िया क्या। और बताओ, भले हया? हाँ, हाँ, हमहू भले हई। कहिया फोन अवन नाई मिलावते तू अपना से? जब हम यहाँ से फोन लगाई थी, तब भाई तू हमसे बतलात है, और नहीं तो कहियो नाई ना कि अपना फोन लगाए हुआ। हाँ, हाँ, उहे नया सलवा केहे रहे, और कहिया करत है अपने मन से, हमहीं लगाई थी यहाँ से फोन। और का, यहू सब भले बा? हाँ, हाँ, तोहरी अम्मो भले हई। चाह वाह बनाई के धरे हई, उनका पता ही नाई ना का जानी कहाँ घुमंडा मारतिया हैं कि चाह वाह पी लिए बस सराई जाए। हाँ, गए होइहैं कहूँ, तब तक लगे बैठी होइहैं केहू के दुआरे। कहाँ जाई हेरे? अब अइहैं पीबे करिहैं। हाँ, तू पिया चाय वाय? ड्यूटी पर हया? बड़ी शौकी, अरे, 9 बजि गए। अरे मोरी मैया, इहै त यही जड़वा में पता ही नाहीं लागत टेमिया कब बीति जात है। हम त इहै भाई सब्जी छौंके है, चुरती बाटे, चुरी निचानी बाय। हाँ, हाँ, यहू सब भले बा। अच्छा, हम कहती रहेउ ना, झिनकू के बप्पा। हाँ, कहती रहेउ ना, हाँ, हाँ, कहती रहेउ, 5000 लगाए ना देते हमरे खतवा पे। जवन भेजे रहे, तवन खर्च होई गए जाने, मेला ठेला राखी थी, मेला सब गए रही दिया खाए। हाँ, तो कुल खर्च नाई होई गवा महिमा, नया साल का पार्टी सार्टी मनावा रहा। अरे 5000 दइ दिया, तिलवा गंजिया त आवती बा, तिलवा चौथिया, त भूखी न रहबै। वहमा नई साड़ी लियबै, नया गहना लियबै, बूढ़ो का दिए के लागे, पूजा पाठ में खर्चा नाई लागत है। हाँ, त 5000 लगाइ दिया हमरे खाता पे। मोटकी, ए मोटकी, अरे मोटकी, चहिया वहिया अच्छा धरा फोनवा धरा, बूढ़ा आई गई, अम्मा आई गई, धरा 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 फोनवा। आ पैसा वाला लगा दी हमरे खाता 5000, ठीक है भाई? धरा काटा। हाँ? का रे मोटकी, चहिया नाई बनी रे अबहीं? चहिया त कब्बा से बनाई के धरे है अम्मा, लइके गए रहे दुआरवा, तू रहबे ना किहिउ। चली गए रहे पड़ैनी के महरवा, तापता तापे। अच्छा लाव दे चहिया, पी। यह धरे है अम्मा छानी के गिलासवा मा, ले लिया, गरम है बाय अबहीं। का रे मोटकी, इहे निच्छे चहिया बाय आज? नमकीन समकीन नाई मंगाए है? कहाँ से मंगाई नमकीन समकीन हम? का हम पैसा धरे है बूढ़ा, जवन जाई नमकीन पापा बिस्कुट जीरा ले आई खरीद के? हमहू तो उहे निच्छे चहिया पियन दुई गिलास। का करी? हाँ? अरे त मोटका, नहीं के पैसा नाई रहा नमकीन जीरा लावे का, त फिर पकौड़िया छान दे हो तू चार ठो। चहिया सथवा केतना मजा आवत है पकौड़िया खाए में। कहो बहिनी, उहे पियजिया के पकौड़िया छान दे हो तू मोटका, तब ना भले रहत, बढ़िया गरम गरम पकौड़िया चा खावा जात। 5 किलो प्याज खरीद के धरे है वही वसारा मा, काल्हि बेचे आए रहा टेम्पू वाला गाँव मा, 100 रुपया के 5 किलो प्याज। घर मा सब कुछ रहते हुए बहिनी नाई बलौती अलहनई कौनो नीक चीज, कौनो नीक चीज बनाई के बूढ़ा खवाई दिए। रांध बहिनी, अलहनई हमका पकौड़ी खाए के तरसा दिए थी, पकौड़ी। अरे त बूढ़ा, का निच्छे पियजिया के पकौड़िया बने कि वहमा बेसनौ लागे, बेसनौ, कि बिना बेसन के पकौड़ी बनत है कहूँ? हाँ? का रे मोटकी, बेसनवा खतम होई गवा कुल? खिचड़ी एक दिन लाए रहे खरीद के 2 किलो। अरे और का बूढ़ा, अबहिन धरा बा बेसनवा। अरे पकौड़ी बनी रही, कचौड़ी बनी रही, संझवा के बनाए रहे हेलुआ, कल यहाँ लड्डुआ नाई बनाए रहे बेसनवा वाला, लड्डुआ मोतीचूर के, त बेसनवा खतम न हुए का धरा रहे? अरे त मोटका, बतावे के चाही ना कि नाई ना बेसन। अच्छा रह जा, रह जा, हम जाई थे बनिया खिया से लेके आई थी आधा किलो बेसन। बढ़िया प्याजी मिर्चा के पकौड़ी गरम गरम छान कुरकुरे, त वही लागे अब चाह पीबे, चाह पीबे पकौड़ी खाबे। जा लेके आओ बूढ़ा, जा लेके आवा त फिर। आई गई एक नई फरमाइश लइके, हैं बहिनी, दहिए बरत है बूढ़ा के ऊपर। देखत या बहिनी, चाह बनाई के धई देहे हई, सब्जी बनाई डरायो, भात बनाई लेहे हई, रोटी बनाई लेहे हई। नाई कि बूढ़ा खाना वाना खाई लिए। अब चलिए न कि ताई पकौड़ी छाने, पकौड़ी छाना त चाह पीहे, त दोपहरिया में खाना खाइहे। बूढ़ा नहीं के, इनका त कुछ करे का नाई ना बहिनी, बस आडर लगावे के बा पतोहिया का। हाँ? कौनो बाती नाई ना बहिनी, कौनो बाती नाई ना। बूढ़ा डारी डारी तो हम पात पात। अब रह जा, अब बूढ़ा का ये सब पकौड़ी बनाई के खवाई थी ना कि बूढ़ा जिंदगी भर याद करिहे, हाँ, कि मोटकी पकौड़ी बनाए रही, कब खाए रहे। हम भाई रुका, हाँ, देखियो बहिनी, अब कैसा तमाशा हुआ था। हाँ। सब्जी हमार तो पाक गई बहिनी। ला बहिनी, दुइ पेड़ हरियर धनिया काट के डारे दी। धनिया रहा था बहिनी तो बढ़िया महका था, हाँ, और स्वादिष्ट बनी जात है सब्जिया। आही रे मोरी मैया, धनिया के पतिये ना आई ना। कल यहाँ खेतवा ना गयो बहिनी, आई गए रही समूह सखी वाली, वनही सबके सथवा बिजी रहे। धनिया के पतियो ना लायो, अब का करी? या तो जाई बहिनी ललकी खिया से मांगी लाई, हाँ। काहे से बहिनी धनिया ना डारे तो मजा ना आवत है। करो बढ़िया रच के बनाई डरावा सब्जी। जाई मांगी लाई ललकी से दुइ पेड़ धनियावा। लाई हो यऊ। कैसा बाय हो दखिनहा फरावा? अरे ललका जीजी, बड़ा मजेदार बना बाय हो, बड़ा बढ़िया बना बाटे। मजा आ जाती बाय खाए में। हिंगिया उंगिया जनाती बाय बढ़िया। हाँ ललका जीजी, हिंगिया तो बढ़िया जनाती नहीं बाय। बहुत बढ़िया बना बा जीजी, जानियो। खाए रहा दखिनहा, खाए रहा। अरे ए ललका बहिनी, हरियर धनिया धरे हई हो? हाँ बड़की जीजी, हाँ, बाय धनिया के पाती। अरे लाओ बहिनी, लाओ, दुइ पेड़ दे देता हाली से। अरे बड़की जीजी, बड़ी जल्दी आन यहाँ, आवती ना आए बैठा। अरे बहिनी, बैठे छुट्टी ना आए ना हो, बड़ी उतैले में आए हई। अरे बैठा जीजी, बैठा, कैसा आए हो? दखिनहा यही जुटी यहाँ। अरे बड़की जीजी, फरा बनाए रहे, फरा आज हम। उहे आए दखिनहा आए रही तो कहन बैठा खाए लिया फरावा चार ठो तुहू। फरा बनाए है ललकी? हाँ जीजी, हाँ, फरा बनाए है दाली का। हे जीजी, बैठा तुहू, तुहू आए है बढ़िया मौके से जीजी, तुहू खाई लिया फरावा। अरे बहिनी, मुला हमें बड़ी देर होती बाय हो। अरे बैठती हूँ बड़की जीजी, हे नहीं के हमारी बड़ी देर होती बाय। बैठा, चार ठो फरावा खाई लिया तो जा। हाँ और का जीजी, नहीं तो बाद में कहबो कि ललका फरा बनाए रही, हमका नहीं दिही। अरे नहीं हो बहिनी। अच्छा लावा बहिनी, लावा, हाली लावा। अब बहुत ढेर ना लाओ, चार फरा लाई आवा बस। लावा खाई ली हाली से जाई बहिनी, हमका धनिया पतिया दे दिया हाली। दौड़ बहिनी चमेलिया, बड़की अम्मा ताई अपने फरा लाई आओ। वही कटोरा में लाई आओ, कटोरा में। अच्छा मम्मी, संझा बनाए रहू ललका फरावा कि अबहीं भिनसरवा बनाई हू? अरे नाही जीजी, अबहीं भिनसरवा त बनायो। खिचड़िया लइके आए रहे हमरे भैया ना, त हमरे अम्मा भेजाए रही, उर्द भेजाए रही, उर्दे के दाल भेजाए रही, चौरे का आटा भेजाए रही। त जीजी हम कहे लावा फरावा बनाई डराई, त उहे जीजी संझवा के भियाई दे रहे दलिया, तही जुनिया बनायो। अरे भले करे बनाए डराए रे बहिनी, इहे ठंडियन तो नीक ही लागत है फरा सरा खाए में। अरे जीजी खाए के बतावा, बढ़िया बना बाय नीक? अरे बना बा रे ललकी, बड़ा बढ़िया बना बाय, बहुत बढ़िया। हींग ओंग सब एकदम बराबर परा बा, हींग नमक सब बहुत बढ़िया बना बा, मजेदार। खा जीजी खा, और लेखा बताओ जीजी। ए, वैसे इतना ढेर दे दे हो बहिनी, पहिले इहे खाई। का रे मटकी, अरे मोरी मैया, बूढ़ा आई गई, पहुँच गई हूँ। मटका नहीं के तुहका कहा पकौड़ी छाने का, आ तू आई के हियाँ बैठी यहाँ। अरे बूढ़ा, अबहीं तो आवत ही आई है बड़की जीजी। अरे हम आए रहा हरियर धनिया लिए जानिउ। अरे तो मटका हरियर धनिया के तरी दिए लियत यहाँ तू। हे बड़की जीजी, जा जीजी जा, जा फरवा लेके चली जा जीजी अपने घर खाइयो। का कहा मटका का पकौड़ी छानी दे, आई के हियाँ बैठी यहाँ। अरे अम्मा, छान के तो धरे है पकौड़िया। चला दिया मटका छान के धरे यहाँ तो। अरे बूढ़ा, तू लइके खाए ना पाउबू? नहीं, हम लइके ना खाई पाउब। चल मटकी चल, हमका दे हाली से। हमरे इतनी जोर भूखी लागी बा, मटका अपना आए के बैठ के हियाँ गांठत यहाँ फरा। भुलाई गई हम। चला बूढ़ा चला। अरे मोरी बहिनी, यस जोर जाड़ होत बा कि का बताई। यही जाड़ा में बहिनी इहे मना कहत है कि बस तपता बारे बैठा रहे। हाँ बहिनी, और कौनो टहली बूत नाहीं करे का मना कहत है यही जाड़ा मा। एकदम करिया रही ला जात बा बहिनी, करिया जा। इतना तगड़ जाड़ होत बा। हना लिया बूढ़ा पकौड़िया। ला मटकी लाओ। का रे मटकी, इहे तरी बनाए है रे पकौड़िया? और बनाए है बूढ़ा, का पूरी कढ़ाई सहित लाई के तुही का दई दी? हाँ? अरे नाही रहा दे मटकी, अब बाद में खा, बाद में गरमाई के। अच्छा दर मटकी, चाय गरमाई के लाया, चाय। देखियो बहिनी, पकौड़ी छान के लेके आया, अब चली चाह गरमाई के लेके आई। बूढ़ा मारे हैं एकदम नाकी में दम कई के धरे हैं। लेके आ हाली। बहिनी बढ़िया मटकी बनाए बा पकौड़ी गरमा गरम। लाओ बहिनी गांठी मजे से, हाँ। यह जाड़े बहिनी है पकौड़ी वकौड़ी खाए मजा ही बा। अरे का भा बूढ़ा, का भा, का भा अम्मा? अरे बता का रे मटकी, कौन पकौड़ी बनाई दे बा? नीचे मिर्चा, नीचे मिर्चा भर दे बा, बता काटी। अरे मोरे भैया, पकौड़ी आई की जान। अरे मोरे भैया। अरे बूढ़ा है, लाई लिया मजा पकौड़ी के, हाँ, लाई लिया मजा। का हो बड़की जीजी, ऐसे करे के चाही? देखती हा बूढ़ा कवन दशा भई बाय।